का हो चच्चा? का मक्खन और मलाई मार के चाय ला ठीक। बैठो। हाँ बैठो, चाय बैठो। स्पेशल चाय, स्पेशल चाय। फुल दे। Cutting, cutting. Cutting चाय? और का? तोहरी ऐसे कैसे कहाँ चला है भोसड़ी वालों? मलाई मारो मन कटिंगो चाय। कटिंग चाय लाओ। लाओ। का रे भोसड़ी वाला कुकुर, अकेले अकेले चला ऐसे पिए बहन, कहन तब कहे पैसे वही नाहीं है। का रे? लाओ, चाय और मंगा मलाई मार के। का मंगाई? चायवा। चायवा मंगाई? हाँ। हाँ, साले पेटहा आई जाते हैं, पीछे न छोड़ियो सारे, तू सब कब्रिस्तान तक न छोड़ियो। अरे मंगाओ यार। हुआँ मसाला खाए पहुँचे तो हुआँ मसाला खाई लियो। हाँ। चले, पहुँच गयो। अरे यार। सोची थे साला 5 रुपया खर्चा हो, तोरे सबके पहुँचे में तो 15-20 पहुँच जाते। ये भगवान, क्या जुल्म है। यार। अरे छोड़ दे पीछा, भूतों से बदतर हो, परछाई से खतरनाक आदमी हो तू सब। दोस्तों की एकदम समझ लो गणिये मारे तुला रहा था एकदम। आज खवइयो तो कलिया खवइबे ना। कलिया तू सब का खवइयो, जो कहा तो तोरे लोग के पैसे नहीं रहते। अरे बस मांग ले 2-4 रुपया उधार ले। अरे तू तो डेली कहा तो तीनों टाइम मांग लेबे। अरे झिनकन काका के उधार चला। टाइम पास ले तो चाय मंगियो, ला रे संदीप चाय लाओ। पहुँच गयो। चाचा, एक ठो गिलास दे तो। कौन मेरे कस्टमर है ये? भिखारी नहीं था। पकड़ गिलास। लाओ। पकड़त का हो? अरे कुछ नहीं, ले आओ यार। ले। फुल चाय है। या दोनों जने बैठा चाय पियत है। अरे अकेले अकेले पीबो, हम्मे ना पियइबो, हैं? या दोनों जने मजा मारत है। वाह भैया वाह, खेलो कूदो हमरे साथे, और खाए के बाजी होए तो अकेले दोनों जने पेल लेओ। यहू पहुंच गया। अपना तो अइबे करो, सुअरो वहू ले आए। हम नहीं बताए ना होता। आओ, हमें चाय पियाओ यार, चाय मिला पिए हमें। हमहू पियाओ चाय। बेकार करे हम। चाचा, एक ठो गिलास उठाओ तो। कई मिला पी है बप्पा, एक के गिलास। ले भैया, एक गिलास और ले। हाँ, दे। ले भैया, ले, ले, तुम ले। अब कुल रोड़ते हो ना वो महा कुल का भी? एक चाय में तीन जन का पियावत है, नाहीं कि समोसा वमोसा ले ली। देखिए साले सब नैहरे भूत बन के। चलो, पियो। पियो। ते ताकत तो तुम चाहिए का? ले आओ, ले ले। वही मंगाई लियो। ले ले। भैया, हमरे पेशाब लागे तनी, हम आइत है। आइत, हमें काम है। लौट के आओ। आइत है। ए भैया, तनी झाड़ा फिर आई। का? झाड़ा फिर आई यार। इनके पेशाब लागे, तुम्हें झाड़ा लागे। हाँ। जा फिर के आओ। फिर आ फिर। 1 hour later. कहाँ रहि गए साले दोनों? एक मिला पेशाब करे गवारा, एक मिला हग्गे गवारा, अभी तक दोनों घूम के अइबे नहीं किए। चलिए यार, चाचा से पूछिए कई रुपया बा। चाचा हो। का बा? कई रुपया बा? जौन स्वाद तमाचा मारा बा, भोसड़ी वाले, एक कटिंग चाय लिया, तीन मिला पिए हो। पैसा ऐसा हमें ना दो, का गिलासा हमार धोई दो भोसड़ी का। ई कौन बात बा चाचा? ओका धो। हैं? चल। अरे चाचा, पैसा नहीं देते। हट, उठाओ। हैं? गिलास उठाओ। मने चाचा, पैसा नहीं लेतो का? भैया पहले शराफत से। मने चाचा, पैसा नहीं लेतो? भोसड़ी वाले कटिंग चाय पी है। अगरे बाद में हम एक कटिंग में तीन तीन मिला। अब पैसा नहीं लेतो, फिर भी आता का? बैठ जाओ शराफत से। गिलासा धोए के ओका दियो। ले पकड़ो चाचा अपन गिलास। और मैं एक ठो पुरान कहावत याद आएगा बुढ़वन के, कार महंगी है फरारी की, और माँ का भोसड़ा ऐसी दोस्ती यारी की।